आज बारिश हुई थी गाँव में। जब बरसात गाँव में हुई थी तो एक हमारे दोस्त का फ़ोन आया, वो बहुत इमोशनल थे। हमने बोला कि क्या हुआ यार? तो उन्होंने बोला, यार, ऐसे कुछ है। तो मैंने कहा, क्या हुआ? तो वो बताए मुझे। तो उसमें मैं अवधी में एक कविता लिखा हूँ, सुनो। असगुन आय बड़ेरिया बैठा चौपट भई किसानी, दादा के हमरे गोड़ टूट गा, मर गए हमरी नानी। बप्पा हमरे फसल देख के खेत मा भए बेहोश, चार दिना से हमरी अम्मा आवा नहीं बहोश। काल बनाई मौसम ससुरा, काल बनाई मौसम ससुरा, दइगा दुख निसानी। हमरे दादा के गोड़ टूट गा, मर गए हमरी नानी। चोकड़े भैंस चारा के खातिर, अहै न तनिको भूसा। दूध मिलै ना छोटकउआ का, घूमे रूठा रूठा। जेकर नजर किसान क लागी, जेकर नजर किसान क लागी, खाती ओका महारानी। हमरे दादा के गोड़ टूट गा, मर गए हमरी नानी।